लौंडे हमके जाए दे मुरैवा के बारी। लौंडे हमें जाए दे मुरैवा के बारी। अरे मोरी मैया, केतना सारा जामुन लगा है, बहुतै फरा है रे मोरी मैया रे मैया। जिज्जी, बात तो सही कहे हो, बहुत लदा है एकदम, पेड़े न कहूँ चू जाए, एतना सारा लदा है। देखो बे, हम उलर के टूरी थे, देखो हम उलर के टूर ले पहुँच जाबे। हम तो पहुँचते नहीं छोटकी, तो तोड़ के देख, शायद तोहिन पहुँच जा बहिनी, तोड़ के देख। अबे देखो हम तूड़े लेते, ई देखो पूरा टोकरा भर लीना तूड़ के। चलो जिज्जी, होइगा खाए खातिन। और का, हियाँ लड़के तो लड़के, हियाँ बुढ़ियो पगलान हैं। पूरे जामुन के हमें सत्यानाश कर दिहिन। अगर खाइन का रहा तो दुई एक ठैया नीचे से बिन लेतू, पेड़ पर चढ़ के पूरा हिला दिहो, पूरा जामुन बर्बाद कर दिहो। देखे खातिन पेड़ लाग है का? चार ठई खाइन लीना तो तुम्हार कौन कम पड़ गा, तनी बड़ी बगिया है। बुढ़िया बोल रहे हैं भाई, इन तुम्हार जरूरत ना पड़ी, जौन हमरे के हम मूली उचार उचार ले ले आवत रहे चोराए चोराए के, का हम जानित नहीं? हम सब कुछ जानित है। काहे बरे लड़ाई करत हो? अब चार ठैया खाई लीना तो कौन बड़ी बात कर दीना? टोकना टूर के लेके जाबे, टोला पड़ोसी खवउबे, हमहू खाबे। एक दू ठैया में का हो? इतना बड़ा जनगर परिवार है हमार। का हम जानित नहीं तुम्हें घर के बियाना हमरे आम के पेड़े पर चढ़े रहत हैं? अतना झोला झोला, बोरा बोरा टूर टूर लेके जात हैं। लेकिन हम सब कुछ नहीं कहन, चलो लड़का ही खा लिए आपन। लेकिन आज दू ठैया जामुन तोड़ लीना तो तुमहू बाबा औकात दिखा दियो आपन। अरे, हमारा तो बात सुन लियो। का सुन लई तुम्हार बात? का सुन लई बताऊ? अरे दीदी, रहा दी उनके बात सुने खातिर ना बहन, चलो बूढ़ा को बताई थे, जौन बूढ़ा घुसी रहती ना इनके घर मा, चार ठे जामुन टोले, तो इस तरह हमका सबका कही नहीं। चलो बहन, बूढ़ा से बताई चले। अरे दुलहिन, हम तो मजाक करत रहेन, बूढ़ा से कुछु न बताए। टूर लियो और चाहिए तो और टूर लियो, एक आध टोकरा और टूर लियो, पर घर मा ना बतायो। हियाँ के बात यहीं रहे दियो, टूर लियो और टूर लियो। हम तो बतउबे, औरे बतउबे। अब जाई थे हम बूढ़ा को आज सुनाई थे चार ठैया, चार बातें सुना देबो, वो ठंडा आ जइहें।